क्या बता देता है। हमका लोखा ना कहे, नहीं ठिकाना बता देते। कौन ठिकाए, कौन ठिकाए? अरे शांत रहा यार। क्या यार, ये बताओ क्या? हमारे सार हैं। ई क्या जीजा, कब से मूड खराब किया हमारे? हमारा जीजा है। अरे जीजा नमस्ते। अरे सुनत बाटे? हाँ। ओलरे रहबा का? तो का करी अब? जा, चला जा बाजार। का करे बिना? हमरे भैया आवत बाटे ना, जा पनीर उनीर ले आओ, उनका देब बा बनाई के खाना। तोरे भैया तो जान ला हमार जीव खाए डाले हैं, का बताई, हम जब देखा पहुँचे ही हाथ। तोरे आँखी चढ़ी के बाटे का? आँखी हमरे वही चढ़िया होते ना, उनका बता हम कूट काट जाए। तो आवत बाटे, कौन दिक्कत ही है बा? तोरे दीदी तो दूसरे दिन आके पहुँची रहत ही। अरे तो दीदी हमरे आवत ही तो दीदी तू हो, उनके हियाँ जा का करे, हमरे हियाँ आवत है। तो हम ना जाना, हमें बुला ली नहीं, उनका ही आवत बाटे। हाँ, बुला ली नहीं। दो चार 10 दिन रही है, बता देते, कुछ बोले जी। दो चार 10 दिन नहीं, दो चार मिनट रह ले वो ससुर तो भाई। तो काहे हरदम गर्मिया रहत ओकरे ऊपर? उनका हमका जान ले, एक्को पैसा का आदत ना है सही ना। कौन आदत ये उनके खराब बा? का सही यार, बतावत यार, मुँह ना खुलवावा, हटा, हमका जाए दे बस। जा तनी जल्दी लौट के आया। हाँ, बगल। ए, रुका रहा, पहले हमका जाए दे। ए, एक बात बताई, पहले गेट हम पकड़े ही, हमका जाए दे, नहीं ठिकाना बता देता ही तोका। अरे यार, कहा नहीं कि हमका जाए दे, बताई। अरे यार, होश में हो जा, ठेला ना, बता देता ही। हम तोका नशा में लागत है क्या? नशा में ना, ठेला तो ऐसे जैसे हम भिखारी उखारी रही कतौ कर। जात है, जाए दे ना, कहाँ से आ गया तू के है? एक बात बताए, हट जा, पीछे हो जा, पहले हम जा, बता। पहले हम जा। अरे यार, तू तो, अरे उम्र के लिहाज करते नहीं तो कब ठोक ठाक दी, हम बता देते। अब भाई, हम तोड़ तार दे, तू हमका जाए दे पहले। क्या बता? ए, हट हो यार, हट हो। अब बतावा का मैटर है? अरे यार, कहीं कहीं से लोग खाए के हमका जाए ना देता अंदर। अरे यार, पता ना कहाँ से भिखारी आ गया है, जो ना ते घर में घुसा चला जाता है। हमका भिखारी जिन कहा, बता देता है। हमका लोखा ना कहे, नहीं ठिकाना बता देता है। कौन ठिकाए, कौन ठिकाए? अरे शांत रहा यार। क्या यार, ये बताओ क्या? हमारे सार हैं। ई क्या जीजा, कब से मूड खराब किया हमारे? हमारा जीजा है। अरे जीजा नमस्ते। अरे सारे। अरे यार, तू पहले बताओ ग्रांड, हम सोचे नौकर होकर आए घरे का। तू ना बता पाए हम उनका सार है। अरे यार, अब तो मन तगुआ गए, बोले के मौका नहीं। पूरे गांव हो गया यार कि फलाने के रिश्तेदार आ गया। तो यार, जब हम ना चिन्हत रहे तो छोट है ना, हम क्या दिन पहले ना। अरे तो यार भैया, लड़ाई के जगह आप ही परिचय बताए दे होते यार। अरे कहे तो हमका जाए जाते सुनते ना रहन, शरीर अपन दिखावत है भारी हुए। शरीर ना दिखावत रहे। अच्छा ही बताओ, हम जब कहे हम इनका पहले जाए दे, नहीं जाए दे होते, बड़वार है, कम समझदार है। अरे तो समझत ना है ना यार, ये है बैल बुद्धि थोड़ा। अच्छा। हाँ, तू तो यार कम से कम ठीक ठाक रह, समझ जाए के रहन यार ना। समझ, जल्दी जल्दी निकले, ठंडी पड़ती हमका। तो कैसे ही बताओ, दुई जने एक साथ है यार, टकराई गया। अब हम इले चले थे, गप से पकड़ लेन, कहा था हमका जाए दे। कौन ना है, हम जो ना ते घरे जो ना बिगड़ गए, हम कहे जाते दीदी न खिए रहबे का दुई महीने। कितना दिन? एक आध दो महीने। आ, तोहार का समस्या है? कुछ ना, हम तो सवेरवे आ रहे हैं ना। अच्छा, हम रहे ना है। चलो ठीक है, अब अंदर आओ, आओ। अब बता देते, एक दो महीना रहब, ओकरे पहले नाम ना ले घर भेजे हम। ए भाई, 2 महीना ना तो 2 मिनट रोक ली तो का भाई बहुत आए। तू यार गाँव में जानता, पूरे गाँव में तहलका मचाए देता यार। केहू के बकरी गायब कई देबे, केहू के लकड़ी गायब कई देबे यार। अरे यार, सब खानदानी पेशा है यार। तो खानदानी पेशा है यार, तो हरदम ना करे के चाही ना। एमो सुना, जब तक रहेंगे तब तक हम रहा। यार, तुसे तो यार मरबे, हमार घरे लूट ले जाबे। तो सार तहार रह सकत, हम का चीज ना रह सकत का? अरे यार, तू तो यार रहबे ही करबे यार। खुदा की खुदाई एक तरफ, जोरू भाई एक तरफ यार भाई। अब हम समझ ना पाए इतना ऐठन कैसे है। हाँ, ऐठनवा ना करे, दीदियों के अंदर है ना। आ जी हो। कितने बहसिया होत बे इतना? कब आया भैया? अरे का भाई, जो नाटक के का यहाँ मुहारा पानी दाना मिले, तुरंत झगड़े हुई गई। अब हमका चिंता ना रहे तो का करे, हम ना चिन्हत है इनका। हाँ, तो तू बड़ा जेठ है, तने का आविन देते हमरे भैया का। बड़ा जेठ के नाम ना ले, बताया हमार जीजा है, हाँ? हम थोड़ी चिन्हत है तो है भैया है ने, इन तो बताओ ना मैंने को दाए। हाँ, तो हमरे भैया है ना, यो समझ ले। कहाँ हम कहत ही ना वहन तोरे भाई। सिलेंडर हो गया ना, मेहरारू देखे के बाद तो आज सिलेंडर हो गया। अरे चुप रहा यार जीजा, चला जा सबके अंदर चला यार, चला अब। ता देबू तो भाई एक मजा भाव मेहरारू रुकब ना एको दिन। अरे यार भाई, मूड काहे गर्म करत हो जीजा? अरे रुका यार, वही व्यवस्था करत ही। हाँ जीजा, वो कहत ही, हाँ। थोड़ा पनीर उनीर, पूड़ी उड़ी मंगवा के बनावा यार, जानता है, 2 दिन हो गया खाए, भूख बहुत तेज लाग गया यार। पनीर और पूड़ी की व्यवस्था हम नहीं करते हैं। तो अगर और कुछ करे को और कुछ कर लेना। पिए वाली व्यवस्था। का कहे? अरे मतलब पानी पिए वाली व्यवस्था। छेना, रसगुल्ला रसगुल्ला है। हाँ, ई सब मंगा सकी थे। चला ठीक है फिर। चला। भैया अरे नमस्ते, आप सबका वीडियो कैसे लाग कमेंट में जरूर बताइए। आप सब देखे होइहैं वीडियो में कि प्रेम जौन आ इनके भाई हमार साला रहेने और अनुपम जौन आ हमार जीजा रहेने, जौन की सब रियल आटे। जीजा हमार अनुपम हैं, साला हमार प्रेम हैं। तो भैया आप सब देखे नहीं कि वैसे कैसे गेट के लगे हिले बिना लड़त रहेने बकायदे। और ओकरे बाद भैया आप सबका अगर ये वीडियो अच्छा लगा होए तो कमेंट में बताइए। और यही तरह टॉपिक, यह सेम टू सेम टॉपिक आप सबका मान के चलें दिखाउब हम मेन सूरज ब्लॉग कॉमेडी पे, जौन की टाइटल रहे खिचड़ी। तो भैया इहू से बढ़िया सोचे ही, अभी तो ट्रेलर रहा ने, एहमा मान के चलें, ई ना सोचिए आप सब कि इहे रहे, ई वीडियो ना रहे, एहमा और कुछ रहे, ओमा जौन के प्रेम खिचड़ी उचड़ी लेके आ रही हैं। थोड़ा बहुत हिंट रहे बस। हाँ, एहमा के हिंट थोड़ थाड़ रहे, बाकी जौन आटे आप सबका मिले खिचड़ी और वो लगभग पड़े मान के चलें, कल परसों, परसों चौथ ओथ रोज के पड़े भैया। मान के चलें एकदम क्लियर तो नाई बा, लेकिन जब मान के चलें आप सब देखिए कि थंबनेल में खिचड़ी आ गया है सूरज ब्लॉग कॉमेडी पे, तो जान लेइहैं कि कॉमेडी आई है बढ़िया। ए बारी की टाइटल एक नंबर का सोचा गा है, बनावे के एक नंबर का है भैया। बस आप सब सपोर्ट थोड़ा करें दबाई के भैया, व्यूज थोड़ा का है ना कि भाई इस समय पता नहीं का कैसे सिस्टम चलता है कि तब वो काफी अच्छा जाता है। बाकी अब गुन्नू बिटिया आई गई हमरे। बेटा गुन्नू बस्ते कैला। बस्ते करो, उधर भाई ने हमार विक्रांत। आजा डब्बू। इनके नाम है विक्रांत। डब्बू नमस्ते करा तू। नमस्ते। हाँ, तो भैया का करत है तू, बता दे। का करत है? पढ़ाई बताए दे, पढ़ाई करी। पढ़ाई। हाँ, और साथ साथ में कॉमेडी करत है भैया एक नंबर के। हाँ। कैसे क्लास में बाटे? एलकेजी। भैया एलकेजी में पढ़त हन और मान के चलें अब अगर कॉमेडी के स्थान एनहु बढ़िया ऐसा ना है ना, बहुत मस्त मस्त कॉमेडी करत हन, भले इतने छोट के देखे में लागत है, बाकी कॉमेडी एक नंबर के बोलत हन। तो जब इनके पापा कॉमेडियन बाटन तो एनहु रही हैं। हाँ भैया, हमार बहने अहन जान ल्या। और भैया आप सब का है कि ठंडी बहुत पड़ती है, जहाँ भी रहें एकदम बढ़िया स्वेटर, शाल, कम्बल, जौन चीज रहे जेकरे पास आप बढ़िया ओढ़ पोढ़ के लपेटे रहा। बाकी गुन्नू। ए गुन्नू, नमस्ते। वाह बेटा। हाँ बोलो, तुम बोलो। कहता बोलो। भले बाटा भैया। भले बाटू, ये का बेटा? कहते खाना तो खाया? भैया लोग ये का करत ही ना, कहिए खाबू? वाह खाबू? नहीं बेटा, खाना खाओगे? हाँ भैया, अभी का है, थोड़ा बोल कम पावत हूँ, तो आप सब देखत ही भैया। बोल दे, तू बोलिए, हमारे बिट्टी बोलिए, बोल दे। कहते एक, दुई, दो, दो, तीन, हाँ। बोलो वन। बोलो बेटा, one for apple, one for apple. वाह, भैया आप सब देखे नहीं है गुन्नू के मम्मी के कितना तगड़ी पढ़ाई है, one for apple. One for apple पढ़ के आया है। A for apple बोला जाता है तो वन फॉर। तो भैया मैं बोलत रहे, वह मुँह से निकल गई तो बहुत आवाज है। आप सब ये वीडियो पे सपोर्ट करें बढ़िया से, और आपका दिखावे जात यहाँ कुछ स्पेशल। स्पेशल का हो सकत भैया, आप सब बता सकत हैं कि नहीं? तो हम दिखावत ही अपने डियर सिस्टर, मतलब सिस्टर इन लाइफ में सिस्टर है ही, मतलब हमार ननद जी है। हाँ। का करत बाटे दीदी? आलू छील रहे। आलू छीले बाटे? रात हो गया, खाना बनावे का है। हाँ भैया, अरे आज अंधेरा हो गया, वीडियो के चक्कर में खाना बनावे में लेट हो चुका बा। जौन कि बे आलू छीली जात बा, मटर छील के रखी बा, और आप सब देखत हैं कि जौन कि सबे ना जलाई के बा, तो अभी कुछ भी तैयारी वैयारी ना हुए बाटे। तो अपन ब्लॉग अभी ही एंड करते हैं। आप सबका ब्लॉग कैसे लाग बा, कमेंट में जरूर बताइए, और भैया लाइक शेयर कमेंट जरूर करिए। तो बाकी के लिए बाय बाय, अब मिला फिर अगले ब्लॉग में। ले गुन्नू पापा, good night. Good night, good night कहाँ? पागल या का? Good morning. हाँ, तो वीडियो शाम की बन पा पड़े तो भैया, शाम की वीडियो हम लोग शूट करे ही, अभी पड़े जौन आटे सुबह, एक लिए आटे। भैया, अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और भैया, अरे याद रखिए, खिचड़ी टाइटल हमारा अगला वीडियो।